बताई, नौकरी वोकरी ना करी चाही कोई खिया, आपन लड़के बच्चे छोड़े और हियाँ परा है मलकिन खिया, और मलकिन हमरे यह मेर ही कि लोटा पानी नहीं देवैया ही। का बताई, बहुत मुसीबत है जुका। भैया, सबेरे से टहरी घूमी थन, खेत पात देखी, घर के काम धंधा देखी, भैंस, गोरू, गाय खवाई। अब्बे पहुँचब, तो मलकिन से कहबे तो वह ढौ खइहैं कि ई ना कहिहैं कि हाँ, थका मांदा आवा है नौकर बेचारा, तो लाओ गिलास पानी दे दी। कुछ ना दे सकत ही। बड़ा मुसीबत है भैया, छोड़ो नौकरी चाकरी, कोई बड़ा आदमी के भैया काम ना करो। नौकरी किहे से बड़ी आफत होत है। अपने हियाँ करो खाओ तो सबसे बढ़िया, नमक रोटी खाई लो, मिले नौकरी ना करो। हम बहुत परेशान हैं भैया, सबेर से खेतन खेते घूमी थन, अब सब खेत का पात देख कर आयन है। अब चली थन भैया, देखी मलकिन का करती। चली भैया, देखी मलकिन कहाँ ही हो रे। चली देखी मलकिन, ओ मलकिन, पल्लवई नहीं खुलत है भैया। अरे का होई, तनी दोपहरिया में सोए गए ना, तो सोए भारू कई दी है, जाओ। तू का खेत पात वही देखे के नहीं रहा, ये जुनिया तू आई है दोपहरी में। अरे मलकिन, सब देखभाल यार, सबेर से मैंने अति जो होइगा। ठीक है, आओ। इतना तेज घाम है, घाम में मरी जरी। तुम जगाए देहिन दादा। अरे, ऐसा नौकर होना चाहिए। मलकिन। बैठ जाओ, बैठ जाओ। बड़ा घाम रहा, सबेर से बहुत परेशान हुए, थक गया है। अरे, तू आपन घाम घाम चिल्ला तो, घाम घाम मलकिन के नाई देखा तो कि यहाँ सोए के नहा जगाए दी हो क्या है का? अरे मलकिन, एक लोटा पानी पियाई तो बहुत अच्छा रहा। ए! का बात मलकिन, काहे का हो गया, जैसे आई गई? अरे सारा दिन काम किया है, एक लोटा पानी मांगे है, एक लोटा पानी पियाई तो कुछ हो ही जाए। अरे एक लोटा जो पानी मिल जात तो जब ठंड हो जात, तरी हो जात। कहाँ बोलत हो, मलकिन वही नौकर हो, ऐसे कहा जात है? मलकिन से ऐसे कहा जात है? अरे तो मलकिन सारे तो है काम बस करे यही से, यही से मनई कहत हैं। और मालिक हमार कहिन ना कि नौकर का कब्बो मूड़े ना चढ़ायो, लेकिन हम गलती सारा हमार है, हमार है। एकर गलती नाहीं है, ई ना कहबे कि एकर गलती है, एकर गलती बिल्कुल ना है, गलती सारा हमार है कि जौन हम एका अतरा मूड़े पर अपने चढ़ाइन, एक जात नौकर, छोट मोट नौकर कहिना, जाने हो? हे सब बड़े नौकर कहे, गरीब धुरीब नौकर कहे, खाली हम अपने जौन मूड़े पे चढ़ाए रहे हैं, गलती हमार हुआ से। नहीं आज ही नौबत ना आवत कि हमसे लोटा पानी मंगती। अच्छा तो मलकिन खाना ना कुछ बनाई हो? हाँ, बना कहाँ नहीं है खाना? तो चलो निकाल लेके आओ, तनी हम बैठ के खाई तो। मलकिन तनी खाना होइगा हो तो लाओ तनी खाई। हाँ, खाना थका होइगा। भूख लाग है। सुन, सुन। निकाल लेके आओ। अरे बतिया सुनबे? हाँ, बोलो। खाना वाना सब तैयार है, खाना पानी सब बना धरा है, नीक नीक खाए बनाए है, धरा है सब। आए रही वो बनाए के गए, नौकरनिया आए रही बनाए के गए। तो मलकिन खाना ले आओ, निकाल लाओ। हाँ, तो निकाले तो परी काहे से वो मान धोई चली गई है, लेकिन ए मोहना। बोलो मलकिन। आज से ना, सब आज गड़ौड़ा बहुत तेज से आत है। ततई हमार मन कहता डपोट ना दे हो। अरे बाप, ये हव करई हो। अरे बाप। मलकिन, अब कहूँ गोड़ हाथ कहूँ यहाँ वहाँ लाग तब? अरे मलकिन होई तो तो जैसे आए हो ना। एका कत्ती चिंता ना कर, मोहना। हाँ। एका कत्ती चिंता ना कर। अच्छा। आस है, अब मलकिन होई, नौकर का करे रखा जात है? अब कुल बहुत आज के जाने काहे, एक तो कच्चे नींद में जगाए दियो, सब गड़वा हथवा सब बड़ा दुखात है, जस कांटा गड़ा है। ठीक है मलकिन, लेटो। हाँ, मलकिन के बाद। तनी, तनी ऐसे धीरे धीरे, धीरे रसे रसे दबाए दे रे। हाँ, लो। हाँ। लेटो मलकिन, लेटो। आहा, सब बहुत दुखात है रे। अरे दादा रे। सब बहुत दुखात। सारी मलकिन? हाँ, तनी, तनी सा, तनी। अरे दादा रे दादा। मलकिन, बहुत दर्द है। अरे, सब बहुत, का कहे? कुछ नहीं जाने, मलकिन में बहुत पिरात है। सब बहुत टाट, सब दुखात है, पिरात है सब बहुत। अरे दादा, अरे दादा। नसा बहुत पिरात है। नहीं, ओ गोड़वा, ओ गोड़वा, ओ गोड़वा। ए, तई हथवा दबा दो, हथवा, हथवा, हथवा। बहुत पिरात है सब। लखवटो, हे, हाँ। तहार मालिक तनिको हमरे बारे में सोचत नाहीं है। हाँ। के जाने काहे कहिया, के जाने केहका हुआँ कमात खवावत हैं। अब बहुत नौकर राख दीन हमरे कत्ती, लेकिन अब मालिक नाहीं तो ऊ सुख कहाँ? मालकिन। अच्छा, ए मोहन, ए मोहना। बोल, बोल। बोलो मालकिन। हाँ? ऊँच आवाज में बोलत हो हमसे तो? नाहीं मालकिन, अरे वैसे निकल गया। तनी ऐसे खड़ा होके तो हमें उठाओ तो। उठाओ। ये सब बहुत पिरात है। अरे मालकिन। मालकिन कहिए तो ये सामने नीक लागत है। मालकिन वो गजब टॉप क ही, जब मालिक मिल जाए। ए मोहना। पटिया है ना मलकिन, जब पटिया आई तो ठीक है। ए मोहना यार सुन। का हो मलकिन? अच्छा ये बताओ। हाँ। कि मालिक बहुत दिन का कत्ती गए हैं। हाँ। तो जौन मालिक से सुखा चाहिए था, वो देहे ना। अरे आओ मलकिन, आओ। आओ। मलकिन, हम ई बात हमें नाहीं शोभा देत तहार। मालिक मार रहे हमें, मने जेकरे पतरी में खाई तो वहीं छेद करी हम। बस। ये हमरे बूते ना हुई। यहाँ तो तोहार लोगन का छोट मोट आदमी का, यहाँ तो सब जस छोट मोट हो, गरीब धरीब सब छोट मोट के लिए होत है। नाहीं मलकिन, तो हमरे बाप महतारी हमारी नाहीं सिखाई नहीं कि जेकरे पत्तल मा खाए वही में छेद किहो। मलकिन, गए बार सही गुनाहगार, हमरे बूते ना होई पाई मलकिन। ए, सुन, सुन, नाहीं सुन, मलकिन, सुन, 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 ई नाहीं। सुन। सुन बताई, हमार जवानी बेकार होन जात है सब। अब जवानी बेकार हो चाहे आग लग जल जाए। मालिक ना अपने मालिक से जाओ मिलो। और ये, ई का मलकिन, सरवा का उठाओ? बस न मनी हो। सरवा का उठाओ थी? अस नाहीं माने के तू का? हम नाहीं माने के मलकिन। मलकिन माने नाहीं हम, काहे से हम मालिक के साथ गद्दारी नाहीं कइ सकित हन। अच्छा। हाँ, किसी भी हालत में, हाँ। करियो गद्दारी नाहीं। नाहीं, नाहीं मलकिन, हाँ, हम ना कर पाए। ना मनी हो। ना मन पाए। तू का माने के पड़ी। ना माना भाई। तू का तो माने। ना माना मलकिन। ना मारा। ना मारा, ना मारा। ना मारा मलकिन, ना मारा। मनिया ना मनिया। नाहीं मलकिन, हम पानी साथे गद्दारी नाहीं कर सके मालिक। हाँ, ये बाप। मनिया ना मनिया। मनिया, मनिया ना मनिया। मनिया ना मनिया। जौन मालिक करते, जौन मालिक सुख देत हैं, वो सुख दिया हो, मैं ना दिया हो। दिया हो, ना दिया हो। अरे बाप रे, बाप रे, बाप रे। अरे बाप रे, बाप रे, बाप रे। अरे बाप रे, बाप रे, बाप रे। उठ के बैठो। अरे मलकिन, रहाई दो, छोड़ दो, मैं हम लोग नहीं छोड़ दे। हम यहाँ रहो। ऐसा है, मालिक बहुत दूर है यहाँ से। हाँ। नहीं है, बहुत दूर है, तू नहीं जानत हो, तोहार बाप दादा वहाँ तक ना पहुँची है, और ना सात जुग तक पहुँची है, ना पहुँचे हैं कब्बो सात पीढ़ी। हुआँ है मालिक, और का हियाँ होत है, मालिक हुआँ देखत है। सुनो, हियाँ आओ, सुनो। हाँ, बोलो मलकिन। कान लगाए के सुनो ध्यान से, हाँ, जौन हमरे मुँह से लफ्ज निकसा है, वो बिल्कुल कान लगाए के सुनो। हाँ। अगर मालिक चार देत हैं, तो आठ देब, 10 देब। अगर तुका मालिक साल में एक जोड़ कपड़ा देत हैं, लोकल सोकल, बढ़िया लायक कपड़ा दिल्ली से, बढ़िया, जौन सबसे बड़ा शहर में कपड़ा बिकात है, वो कपड़ा लायक तुका साल में आठ जोड़ा देब। ठीक है मलकिन, अब जस कहो तस ठीक है, करबे और का करिए, मालिक जान पहले चाहे मार डारे चाहे राखे, अब का करी, कहीं जैसे दाँत के बीच में जिभिया अटका है, तैसे हमहूँ अटका हम। ठीक, ठीक, ठीक। करब मलकिन, और का। सुनो, ये बात कोई के यहाँ कानो कान खबर ना हो चाहिए। ना होई मलकिन, ना होई। जौन कहियो तौन करबे, जैसा कहो। ठीक? तो